अब हम नीक नीक रोज बनाइब अउ खाब। अउर तीनों जनी आपन भतार काटक बिटिया लोग मटर गश्ती मारे। बाप रे दादा, उहै सब्जी भात, उहै सब्जी भात, सुनो सुनो, उहै सब्जी भात खाए। अब खाना में। दाई, का होइ गया, आज तू काहे बनावत हो? देख कलुआ, अगर खाबे होस तो हमरा हम खाई ले, हम बनाई थे। एक दिना बड़का चूल्हा नाई सैंते, उसे बगली बगली सैंत ली। हम गएन देखन, हम कहन, "का रे बड़की, ए चूल्हवा नाई सैंते है?" कही, "नाई अम्मा, हम सैंते है।" अरे हम कहन, "नाई सैंते है।" बोलायन बड़की तिउराइन के, तब अपना गई देखी, तब का कहती, "हाँ, नाई अम्मा, भुलाए गए रहन, नाई सैंते ना।" तब ई बताओ, का जानी नहात है, का जानी वैसे कपड़ा बदल के चली आवत है, खाए पानी बनावत है, तो हम नाई खाबा बन के सब, हम अपन बनावे और खाए, हम अपन जौन बनावे के रहे, तौन हम बनाए खाई लियब। दादी, बहुत बढ़िया किहू, तू अलगट्टन बनाओ, हम तोहरा ही खाब। भैया, हमरे लिए तो एक चूल्ही और फदिलान, बहुत बढ़िया भाई। चाहे यहाँ खाई, चाहे बड़की अम्मा के लगे खाई ली, चाहे मम्मी के लगे खाई ली, चाहे ललका काकी के लगे खाई ली, हमरे लिए तो एकदम राजे राज होई है। दाई, तब केकर केकर हिस्सा बनावत हो खाना? भैया, कहूँ नाई चाही ना, इन्हन तीन का तीनों मिली, कुछ बनावे को ना कहो, खाली दाल भात रोटी सब्जी, दाल भात रोटी सब्जी। हमरे निरहुई कहिया से कहत रहे, "माई तनी पूड़ी कह दे बनाई दे, माई तनी पूड़ी कह दे बनाई दे।" मोटकी जवन घुघुआ धरी, कहती, "तोहार बहुते खाए को जबान भा है, क्या बनाए खाई ले, हम नहीं बनाई पूड़ी पाड़ा, है नहीं का, जवन बना से तोहर खाई ले चुप मार के।" हम कहन, "हे भतार काटो के बेटिया, अबहीं हम जिंदा है।" भैया, कहूँ नाई कहीं, अपने लड़कन को हम कौनो चीज का तरसायन नहीं। ठीक है, पूरी पकौड़ी, सहिना फुलौरी जब कह देत रहे, तब हम बनाए के देते रहन अपने लड़कन को। हमार करेज निकल गए, हम कह रहो, अब हम चूल्ही जारी था, बनाए बनाए खवाई अपने लड़कन को। अरे वाह रे माई वाह, मान गएन तोका, मान गएन भाई। अब बिड़रई के होई है जमाने में जे अपने पतोही का अतना मोहात हुए, अतना भाई सुपास देत हुए। वाह, अब लागत है ठंडिया भर तू ही बनैबू। जवन एक दिन तोहार नौकी माई आई है, जब से नौकी माई तोहरे आई ना, तब से तोहरो अखिया मोतियाबिंद होइ गए, पट्टी बांध उठा है। कोनो के लीलक पायो है, कि कोनो और पाए जाओ लीलक कहिया। पकौड़ी बनावे के रहे, पूड़ी बनावे के रहे, इनका सबके ना कहो बनावे के। हैं? ये तू अपने खुशी से नहीं बनावती हो, हम तो जान कि खुश होई के बनाए रही हो। आज 15 दिन का दिन वरान जात है, जब वो है धान कटत रहा, सोइया में हकर। तब हम कहन कि दुलहिन सादी पूड़ी छान देतू एक दिन, दुलहिन सादी पूड़ी छान देतू। दुलहिन के हवा आवत जात है, सुनते नहीं है। तो हम कहन, अच्छा, नहीं सादी पूड़ी छानबो तो एक दिन सहिना बनाई दियो। कहाँ से कहाँ पचवा नहीं, कहाँ सहिना बना दियो, कहाँ से बना दियो सहिना? कहियो कुछ बनावे, कहबो कहियो कुछ बनावे, काम कर दो भतार काटे बेटिया, हलवाई बेटिया, आवा कर, चंडोला बेटिया, कसना तो बनाए, अरे। कही था, लेकिन कहियो तो बनाए, भतार काटे बेटिया। दलिद्दर घर पर है, कोनो दिन आँखी ना देखे रहे। तो कहीं आए तो चाचा गज में हो गया तो बात आवत है। तो हम परन ठान लिया रहे कि अब हम बनाए का खाए लिया, लेकिन इनका सबका हराम हुआ कि हम एक पूड़ी दे दे या एक चीज कोनो चीज अपने हाथ से उठा दे दे। अरे तो अपने हाथे से ना दियो, तू बनाओ, उन्होंने अपने हाथे से ले लिए हैं। अरे तो हम करनी बनाए दिए, देखो एक जनी को, हाँ। अब भाई हमारा पहटन परी नहीं है केहू जनी। दाई, जब तू काली माई थनवा लपसिया पुड़िया चढ़ावे गई रही हो, अब कहो रहा लपसिया नाई दिया, अब बड़की अम्मा थोड़े चोराई लिए रही कटोरवा में कर तोहरे। अरे दादा रे बापा, ई चोराई ले रही है। हम तो जानी हम थनवा पे लेके गए चढ़ावे तो कोकर खाए ले है। हम जानते नहीं रहन। अच्छा माई, तै हट तो, हट, हम बनाई तो खाना, देख आज कस बनाई थे। हे भगवान, हे परमात्मा, ऐसा लड़का तो हमारे नसीब में काहे दे दिहो? बताओ, अच्छा, एक डांटे के बजाय कहा तो लाओ हम बनाई खाना। दाई हट जा, ये बनावे दियो ना। नहीं रे, हम नहीं हटब, हम बनाई लेब, रह जा तू जाओ। अरे दाई, ये एक महीना होई गया, वही ठीक को ठीक नहीं नहाए हैं, तो तू कैसे खाई लेबू इनके छुअल का खाना? अब तोरे के अपने लड़कन बच्चन कहिया देवी देवता नाश किहे रहत है। करे सारे कलुआ, तै नाई कहूँ पढ़े का? जल ही जीवन है, जल बचाओ, ओका संग्रह करो। धरती में जितना जल है, ओका बचाओ, खर्च ना करो, समझो? जब ये ठंडी में बिना नहाए रहा जा सकत है, तो पानी खर्च करे का जरूरत है? अरे बड़के बप्पा, जब पानी का तू इतना बचावत हो, तो तोरे लगे बैठे लायक नहीं है। का पता तू सवेरे लोटा में पानी लेके जात हो कि ढियला लेके जात हो। रुक ससुर नहीं के बताई थी तुम्हें। अरे भागो। हाँ, रहा दे है भैया, निरहू रहा जो लइका जात हुए। चली तुहे पुड़िया देखतो। हम चली जाई खेतवा से तनी भर धनिया के पाती खोटि लाई। आज तो हमारे जिज्जी मजा आइ गा, ऐसन ऐसन बात तू कहि दिहु। का करी, ऐसन कुछ बतिया आइ गा दखिनहा। या लियो, आइ गए बड़े जने, तैयार होइ गए बड़े जने खाना। खाना? केस खाना? का हुआ? गई तो रहो भला बने के चूल्हिया के लंगा तू हूँ। मम्मी वहीं छानत रही पूड़ी उड़ी। तोहरे सब कैसे जानियो? या बड़े जने, ये मेरा हन्ना हो गया कि काव कही। अरे वही टटिया के हमरहू सब लुकान रहन, देखा जात रहा कि देखी आज काव काव बनत है। एक बार हम चूल्ही नाहीं जा रहे कि आज हमरे अम्मा खाना बनावत है। तोरे बड़ी हँसी आवत ही, आय? महतारी खाना बनावत ही और तोरे सबके हँसी लागत ही। तो का करी, हँसा न जाए तो का करा जाए? सुबह ही से उनका सिफारिश करा जात है कि अम्मा बनाई थे खाई लियो, अम्मा बनाई थे खाई लियो, जौन कहो तौन बनाई दी, लेकिन नाहीं, वो रिसियान ही हो गए हो चन्निया के वहाँ चूल्हा उल्हा जहाँ भुजिया उजिया कहियत रहा, वहाँ गई है चूल्हा उल्हा धई के और पूड़ी पकौड़ी छानते, छानो। अबहीं तक हमरे बनावा जात रहा, तू खात रहे, अब तू बनाओ, हमरे खावा जाए। नहीं, नहीं, बड़ा मजा आवत है। वह बनावे लागी नाई मानी तो तोहरे सबका मनावे तो कोनो गर्जी है नहीं। रिसियान रहे बनावे और बैठे खाबू, है नहीं? तोहरे सबके तो मजा होइ गए। अरे जाओ कुलच्छिनियो, शर्म करो तोहरे सब। जहिया बुढ़ाबू तोहार पतोह तोहरे सबके का करी ना, भगवाने जनिहैं। अच्छा तो चुप रहो, तू बहुत भाषण ना दियो, जानो कि नहीं? पतोह बनाई हमरे बैठ के खाबे। हम नाहीं कूद के जाब चूल्हा जलावे कि पतोह हमार बनावती तो हमें कूद के बनावे लागी। चलो हमार जिज्जी, वही में से मांग के चार चार पूड़ी खा लिया जाए। जाओ, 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 चूल्हिया के लगा सोटो धई के बैठी हैं, जाई तो एक आध जने कमरे आ टेढ़ होई। आई चुपाई मारो जिज्जी, बूढ़ा गई है धनिया के पाती खोटे, अब हम जाई थे थरिया में चोरा के लेके चली आई थे। ए जिज्जी, केउ जानी नाहीं पायो रहा। जाने बूढ़ा जैसे धनिया के पतिया खोटे निकली है ना, हम जानत रहन कि आज बूढ़ा उन सबके खाना नाहीं दे हैं। ऐसे हम ढकिया में गए ना, आधा ढकिया पूड़ी चोरा के लेके आए ना, तीनों जनी खाए भरे। वाह रे ललकी वाह। वाह भतार काटा बेटे आइल बा। हम सुनत रहन है लुकाई कहिया। सुनत रहन हम। हमार पूड़ी काहे चोरा के लेके आए? काहे चोरा के लेके आए हमार पूड़ी? अरे अम्मा, गुस्सान रही, आखिर तहार चार पूड़ी चोराए लाइन त का होई गे? तोहार न चोराए खाब तो केकर चोराए खाब? ना, ना तो मांग नहीं पावत रहो। मेरा नहाए धोए गोड़ थोड़े आवा, जा फट फट चुका दे वो पूरा। मैं जा ले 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 आओ। नाई अम्मा, अरे सुनबो अम्मा, हमरे इतना गुस्साए जाती कि काव कही। अम्मा के मनावे के परत है। अम्मा, हम सुबहिया नहायन है, गएन है, काली जी का धार चढ़ाए के आयन है, ओकरे बाद बौराहे बाबा के थाने गई रहन, जिगिरिया समय महारानी के थाने गई रहन, नहीं तो हम भिनौखा में चूल्हा जलाए हुए। पूजा उजा कई के आए हैं, तब देखेन अम्मा भूख लाग रहा। केन अम्मा हमरे गुस्साई चाहे जौन जाए, लेकिन मोहात ही हैं, तो इनमें से चोराई ली हम अम्मा थोड़े पूड़ी। अच्छा, चोराई ली है ना? ठीक है हुआ। जा धनिया पाती लेके आना धरन है। तिवराई में का, ओकर चटनी पीस डारो। और लेके आओ खाना दियो। जा कलो बोला ला, वही तो हम गए हुए। आई गेन दाई, हम आई गेन। अम्मा, इतना ना गुस्सावा करो, तनी घरी में तो गुस्साई जात ही, तोहार मूड ऊड एकदम हाइपर होई जात है। आओ अम्मा, आओ, आओ, बैठो, बैठो, आओ, आओ। आओ, बैठो, हम तोरे मूड़े पहिया तेल वेल धई दी ठंडाई वाला। आओ, जा ललका जिज्जी, तू खाना निकाल लाओ। देखियो, आखिर में बदिया मनावत ही माई का, तो पहिले में ऐसन काम करो ना कि मनावे के ना पड़े, पहिले में खुश रखो, दुई बात बोले तो सुन लिया करो।